अरे करेजा, तोहई देख के त ई मना कहत ना, तोहई 5000 नाई, 50,000 देई हो। अरे तो मालिक, दइ देते कहिन कुल 50,000 कुल तो तोहरे ही बा। 9, 10, ला पूरा 5000 ला। ठीक, खुश? ठीक है। चला। मालिक कहत है चढ़ाई ले उनका। हाँ, हाँ, चढ़ाओ, चढ़ाओ। ठेकेदार, प्रणाम। जी, जी। एक, दुई, तीन, चार। ले पकड़, ये महीना का पगार। ए मालिक, काहे 2000 रुपया देता है? हम सब इतना मेहनत करी तो हमके 2000 देता है। पिंकिया हफ्ता में खाली 2 दिन आवा तो के 5000 रुपया दे दे है। जबान लड़उबे, आय? गरीब है, गरीब की नइया रहा कर, समझे? सेठ बने कोशिश मत कर, जितना देते उतना ले, और नहीं तो नौकरी से निकल जो। हमें बहुत मजदूर मिली ही। ठीक बा मालिक। भाग नहीं, बाहर महू मारब। एक। ठेकेदार प्रणाम। जी प्रणाम, प्रणाम। एक, दो, तीन। चल ले, 1500, भाग। अरे मालिक, गरीब है, असहाय है, 500 और दे जा। ये साले यार गरीबे मर जाएंगे। ले पकड़। 15 लाख चाहे का तो है। मालिक नमस्कार। हाँ नमस्कार। का रे झिनकुआ, सारे काम बराबर नाहीं कर सकते तैं, आय? सरऊ 11 बजे आवत है, संझा के 5 बजे भागइ लागत है, और पगार चाहे पूरा। ए ले 2000 पकड़, चल। अरे मालिक, का अत्याचार करत है? बतावा, ठंडी के सीजन आ गइल बा, बाल बच्चे छोट छोट बाटन, उनके स्वेटर कपड़ा चाहे, हाँ, चादर फादर खरीदे बा, 2000 में का होई मालिक, बतावा? ले, ले, 50 ठे और ले। अरे मालिक, कौनो भेलपूरी थोड़ी खाए जाती, हम 50 रुपया में का होई बतावा? इतने तो हमरे मेहरारू पाउडरो नहीं आए। ले नहीं भाई, वो ले लेब हम। मालिक गलत कर दिया, 30-30 दिन हमन के हाजिरी भरत ही, बतावा, 2000 रुपया, 3000 देख हमन के ऐसे भगा देला हमेशा। ले पकड़ तेरे। अरे, मजदूर है सारे, मजदूर रहो, समझे? अरे मालिक, का कह दी है हम ऐसे? खाली पैसवा तो मांगे हैं आपन हक के। पैसवा मांगबा सरऊ, आय? हमार सोन परिवार कहाँ जाई? सरऊ तोहर सोन रोजी रोजगार दे है, तोहर सोन के एकदम सर पे चढ़ के मूतत है। अरे मालिक, लेकिन आपके तो भगवान वैसो दिए हैं, हमन के काव दिए हैं, आपके भरोसे तो जियल जाता हमन के। ये देख, इतना देनदार बन जाब सरऊ ना, तो हम बर्बाद हो जाब। मालिक हमें एक चवन्नी न दे। अरे बा, अरे बा। भाग, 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 निकल। पागल सारे नहीं ते। ए मुनीम, बैठे। ये लिया। अपने के मर्दवा इतना माल बचाता। हाँ, हाँ। ऐसे अगर हर महीना बचै लाग ना, तो मजा आ जाए, हमार तोहार एकदम चानी रहे। हाँ, हम घर और बनवा लिए। तब का सेठ के पता चले तब त। हाँ। सेठ तो सोचत होई कि हम मजदूरी दे, उन्हन के देत होई। हाँ, तब का? टेंशन के जरूरत ना है ने, तो तनी मंगवाई संझा के व्यवस्था करे रहे। तो कौन वाला मंगाई, 70 वाला? अरे पागल है, 70 वाला मंगाउबे कि 700 वाला मंगावे? हले, ले इतना पकड़े, जा घरे गिने, यहाँ जिन गिने। घरे गिनो, घरे। हाँ, निकला। हे, ले जाए का? हाँ, लेके जा, लेके जा, चला। बिहान हमरे घरे के नहीं न पाए ना। हाँ, हाँ, ठीक बा, चला, अब। ये गरीबन के संगरी बहुत अत्याचार होता बाबू, जाना। अब की लगत है बाबू, हम फिर नहीं आ पाए ये साल घरे। अरे का बताई बाबू, बताओ, 15,000 पगारी, मात्र 2000 रुपया दहले बाटे कुल। कैसे काम धाम चले? नहीं, नहीं बाबू, सेठ हमार बहुत बढ़िया आदमी है। सेठ में कौनो गलती ना है, टोटल गलती खाली मैनेजर सरवा के बा। हाँ, बतावा, लड़किन मेहरारून के ज्यादा ज्यादा पैसा देते, हमन के जब पैसा मांगी तो मार के भगा देते। आज शाम का फोन करत ही हम। ए सागर, इधर आओ। हाँ मालिक, आए, आए। हाँ मालिक। मुनीब किधर है? वो का आवत हन? चल, आ, इधर आ, बताता हूँ। क्या मुंशी? जी मालिक, जी मालिक, जी मालिक। रजिस्टर लाओ, मेंटेनेंस देखना है। साहब, रजिस्टरवा मैनेजर के लगा बाटे। मुंशी तुम हो कि वो है? बुलाओ उसको, दिखाओ। चला, चला, चला साहब, चला, चला देखो। आओ मैनेजर के पास चलो। दिलवा ले गइल। अरे मालिक, मालिक, बैठे, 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 मालिक, बैठे। पहले मैनेजर, पहले रजिस्टर लाके दिखाओ तो। अरे मालिक, रजिस्टर का करबे? हैं? पूरा लेखा जोखा हम रखत है, जैसे कंप्लीट घर होइ जाए, वैसे तुम्हें बताइ दिया अरे तुम पहले आज मुझे रजिस्टर दिखाओ। मुनीब। हाँ, हाँ साहब। रजिस्टर लाओ। रजिस्टरवा हो, ये नहा गए रहे साहब। अला मालिक। वाह। इस महीने का तुम लोग हिसाब कैसे किए हो? ये 2000, 3000, 2500, 1500, क्या हिसाब है वर्करों का? अरे मालिक, मुनीब से पूछा, मुनीबे सब पैसा देत हैं। अरे क्या मुनीब? पूरा पगार बाँट दे रहे हैं दाई हम, कैसे गड़बड़ान हो? अरे यार, हम का जानी? क्या जी, तुमको कितना मिला था? अरे मालिक, 2000 रुपया देके तार दिहन। अरे पूरा देहे रहने तो। अर्जुनो के 1500 रुपया दिए रहन। अरे झूठ बोलत मालिक। क्या मैनेजर? झूठ बोलत है। हाँ मालिक, सगरा सही कहा था। क्या मैनेजर, क्या देख रहे हैं? अरे मुनीब से पूछे। मैनेजर से पूछे। अरे हम का जानी यार? हम का जानी? तुम मैनेजर मुनीब को बोलो, मुनीब तुमको बोले, किसकी जिम्मेदारी है? एक अपना परिवार है सब, तुम लोग समझते नहीं हो क्या मुनीब? हम तो चल आज निकल, आज से काम से निकल, तुम काम पर से निकल, चलो आना मत। तू क्या देख रहा है? चल निकल, आज से तू भी मत आना। अरे मालिक, मुनीब का गलती है। ऐसे चलता है? चलो रहने दो, रखो, निकलो निकलो। आज से न मैनेजर रहेगा न मुनीब रहेगा, तुम लोग अपने हिसाब से काम करना और सीधा मुझे कॉल करना, सैलरी तुम लोगों के अकाउंट में चली जाएगी। ठीक, ठीक, ठीक मालिक। ठीक। चलो, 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 काम करें। अपने हिसाब से करके हैंडल करो।